अरे जब तू वहां से निकाल लियो रुपयवा तो मारी तोहार हाथ गोड़ टूट जाए, अंग भंग कइ दी तुहैं। हैं, इनके देखो बड़ी आइन पेटिया में से निकरी। अरे तुहैं मारी का सुग्गा बनाए देब हम, सुग्गा। अरे झुक जइयो, झुक जइयो, झुक जइयो तनिक रघुबीर, लली मोरी छोटी सी, झुक जइयो तनिक रघुबीर, लली मोरी छोटी सी। तुम ऊँचा कर पहुँचत नाहीं, तुम ऊँचा कर पहुँचत नाहीं, क्यों बनते हो, क्यों बनते हो, क्यों बनते हो बेपीर, लली मोरी छोटी सी, झुकी जइयो तनिक रघुबीर, लली मोरी छोटी सी। अरे वाह रे हमार कोयल, का बात है, का मधुर सुर मा गाना गायु है तू आज। लेकिन ई बताओ, केस गौनई करे लागियो तू? अरे हमरे चिंकिया के बप्पा, तू नाई जानो, बहुत बड़ी खुशखबरी है। तुहू सुनबो तो तुहू झूम उठबो सुन के। अरे कवन इतनी बड़ी खुशखबरी है रे मोटकी, तोहार दूसर बियाह होत बा का? देखो चिंकिया के बप्पा, अतना खुशी के मौका पहिया हमार खोपड़ी ना खराब करो तू। हमरे बहिनिया के बियाह तय होइ गए है, यही से गावे बजावे शुरू किहन हा। का बात करती हो मोटका, तोहरे बहिन के बियाह तय होइ गए? हमरे होते हुए ओकर बियाह तय होइ गए? काव कहो तू, काव कहो भगवती गाड़ू? अरे करेराव न मोटका, हमरे कहा के मतलब इतनी बड़ी खुशखबरी हो तू हम्मे अब सुनावती हो, पहिले बतावे के रहा तुहैं। हाँ चिंकिया के बप्पा, कलिया बाबू हमरे गए रहा, ओकर बियाहवा तय कइ दिहिन, यही लगनिया मइहाँ ओकर बियाहवा होए। का हो दीदी, का सलाह होत है दोनों परानी मा? तू जवन बात करत ही झिनका, तू ऐसे पूछबो और दीदी तुहैं बताए देहैं? अरे काहे ना बताई बहिनी, कौनो वस बात नाय रही कि तुहैं सबका नाय बताए सकित है, काहे ना बताए तुहैं सबका? अरे तोहरे सभै आपन हो, घर परिवार का मनई हो, तोहरे सबसे कौन बात छिपाइब हमरे सभै? रहे दे तो बड़े जने, तू हाथी लील लियो, केउ जान न पावे। अरे बहिनी, हमरे बहिनिया के बियाह तय होइ गए है, वही के चर्चा ई दोनों जने करत रहन। चलो, ये काम तो बहुत बढ़िया होइ गए, लेकिन ई बताओ दीदी कि बियाहवा कब तक होए? अरे बहिनी, असोही के लगनिया मइहाँ होए। तो ई बताओ दीदी कि हमरो सबके नेवता वेवता आए कि नाही? रहा देती हूँ बहिनी, तू जवन मेर कहत हियो कि जैसे हमरे नैहरे से ही तुहार सबके कभो नेवता ना आए हुए। अरे दीदी, हम तो हंसी करत रहन, हम तो वैसे कहत रहन। अरे झिनका, जब आइन गयो है तो एक ठो कौनो गौनई बतौती हूँ हम्मे। जरा लाइट दिखा दो, मैं थाल देखूंगी, जरा लाइट। थाल होगा खराब, गाली दूंगी हजार, तिलकारू साले को खंभे में बांध मारूंगी, जरा लाइट। जरा लाइट दिखा दो, मैं थाल देखूंगी, जरा लाइट। अरे बहिनी, तू यस बौराई गई है कि घर ही मनई गरियाए डारत हियो? बिटिया के ब्याहे मइहाँ तिलक चढ़ावे जावा जात है, तिलक नाई चढ़त। अरे तो वहाँ का है दीदी, यस गाय दिहो, जरा लाइट दिखा दो, मैं डाल देखूंगी, जरा लाइट। डाल होगा खराब, गाली दूंगी हजार, भरते हुए साले को खंभे में बांध मारूंगी, जरा लाइट। जरा लाइट दिखा दो, मैं डाल देखूंगी, जरा लाइट। ओ हाँ मोटका, चाहे बिटिया के बियाह हुए, चाहे बेटवा के, जब तक घरे कमरिया लपा लप नाई हुअत, तब तक बियाह गवन पूर नाई हुअत अब। सही कहो बड़े जने, हमरे बहिनिया के बियाहवा में बरतिहवा ई डीजे पर जवन जवन गाना लगवाए रहे, जवन जवन गाना कि मार होइ गए रहा बड़े जने मार, पुलिस थाने के नौबत आए गवा रहा। सही कहू चमेली, आजकल के जवन लड़के रहत हैं, चाहे बराती के हुए चाहे घराती के, बियाहे गौने पिए एकदम टाइट रहत हैं और तनिको बाता कहानी भय तो जुरते मारू कइ लेत हैं। हाँ तो पीछे नाई हटते, जुरते मारो करत हैं, जुरते। हे चिंकी के बप्पा, पुरु पच्छु यार ओहर के बात ना करो और हम्मे लिहा चलो बजारे शॉपिंग करवाए लाओ, हमरे बहिनिया के बियाह है। हाँ हाँ दीदी, कहिया चलत हियो? बहुत दिन होइ गए, चलो वैसे ब्यूटी पार्लर होए आवा जाए। काव कहू तू मोटका, शॉपिंग करबू? शॉपिंग वापिंग हम ना कराए पाए, पैसा के पेड़ नाई लाग है हमरे कि हिलाए दिन करब डाँड़ियो तू तूल लेबू। हाँ। ज्यादा मुँह ना बाओ, हम ई कुल नाई जानित है। हम्मे 10,000 रुपया दियो, हम शॉपिंग करे जाबे, चाहे धान गेहूं बेचो चाहे सरसों बेचो, लेकिन हम्मे 10,000 रुपया चाही। 10,000 रुपया? का जनी केतना दिन होइ गए, 100 रुपया का हम्मे दर्शन है नाई भय, और ये 10,000 रुपया मांगत हिन, जैसे इनके दादा हम्मे दई के गए रहे। 10,000 रुपया तू देबो कि जौन पेटिया मइहाँ धरे हो, वही में से निकाल लेई? अरे, जब तू वहां से निकाल लियो रुपयवा, तो मारी तोहार हाथ गोड़ टूट जाए, अंग भंग कइ दी तुहैं। हैं, इनके देखो बड़ी आइन पेटिया में से निकरी। अरे तू, तुहें मारि के सुग्गा बनाए देब हम, सुग्गा। हे भइया बहिनी लोग, जो ई वीडियो तोहरे सबका पसंद आए होई तो चैनल का सब्सक्राइब कइ लिहो और वीडियो का लाइक तो कइ दिहे होबो और कमेंट में जल्दी से बताइ दिहो कि वीडियो पसंद आए कि नाय। हे भइया बहिनी लोग, ई वीडियो पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद।